हम आई। कहाँ गयू? कहाँ गयू? बहरे निकला तो बताई तोहार। कावा बड़की दीदी, कावा, कावा गोहर लगाया है हमार? पहले तू बहरे निकला तो बताई। कावा हमार नरी फारे है? ई बतावा, हमार गन्नवा के पतिया जौन हम गांजे रहेन है, वका हटाए के काहे तू पाती गांजी हू? किस काहे गांजन है? का हमार हिस्सा नाय ना हुआ? हम नाय गांज सकी थी? अच्छा, अच्छा, अबले तोहार हिस्सा नाय रहा है। जब हम साफ कई दिहन, साफ कई के पाती गांजन, तू हमार पाती हटाए के आपन पाती गांज लिहू। अच्छा, अच्छा, जब हम पाती गांज लिहन तो तुमका बहुत खलत बाटे। और परतियवा में दुनिया भर के घास रही ही, कुल फरुहा लइके छोलेन, बहारन, साफ किहन कि कंडी पाथब, तो जाए के बढ़िया चिकने में पाए तो जाए कंडी पाथ लिही हो मजे से। काहे न पाथी, काहे न पाथी कंडी जाए के? जब तू ना जानत रहे हमरा हिस्सा बा हुआ, तू आपन हिस्सा साफ कर ले हो, तू हमार हिस्सा छोड़ दे हो, तो हम साफ कर ली। का करे साफ करू? हम तुमसे कह रहे हैं, तू हमार हिस्सा साफ कर दियो। हाँ, हाँ, अब तो कहबे करबू, अब तो चिकने में मजा मारे के पावती नहीं है ना, तो कहबे करबू। ए छोटका, हमका पहाड़ा ना पढ़ायो, कल्ला में पाती हटाए लियो, नहीं तो जान लियो भलमनसी बिगड़िन जाए। अच्छा, आपन बहुत देखात है, दूसरे के नाहीं देखात। अब आज के बाद नलका में पानी भरियो ना, अब्बे चलत हई नलका मा से हंडी निकाल के हम धइ लियब। काहे ना पानी भरब? पानी भरब, देखी त केकर औकात बा, के रोक लियत है। तोहार भतार नाहीं लगाए हैं नलका, नलका में सबका हिस्सा बा। हाँ, पानी भरी, देखी त कैसे भरा तू। हाँ, हमार भतारे लगाए रहा नलका। अब चला, तुहे विश्वास न हुए, बलावा बूढ़ा का, बलावा ही लागे, पुछाई दी तुमका। 3 साल हुआ तो बा, बम्बई से आए रहे ढनगुआ पापा, तो पैसा दीन ही, तो बुढ़ऊ लायक नलका लगवाइन ही। चला फलाने के नानी, तू डारी डार तो हम पात पात। आज के बाद हमरे तसला म गोबर भरियो ना। और ना मानबू, जैसे गोबर भर के उठोबू मूड़े पे, तोका जवन में ढकेलब जाए कोई नाले में परबू। आयु ढकेली, आयु ढकेली, देखित कैसे तू ढकेला तू हमका। हाँ, हाँ, केहू डर नहीं परी बा, हम ढकेल दियब, हमें ऐसे ना जाना। और जानियो, वो तसलवा तोहार भतार ना लेके आए रहे हैं, वो अपने नैहर में हम पाए रहे हैं। मेरे भतीजे के बियाह रहा है, तो हमका नेगे मिला रहा। का बारे ढलुआ, का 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 के है? मम्मी, मम्मी, बड़की अम्मा से झगड़ा ना करो। मारा बब्बा मुँह ती मारबा छल्ला से। भाग यहाँ से। आज तो हमका कुल फरियाई लिए दे, हमका ई रोज रोज के किचकिच भावत नाय। बाजत यहाँ हमसे, तो का गेदहरवा के ऊपर झाड़ देखावती हमार? गेदहरा हमार हुए, चाहे हमका मारी और चाहे काटी, चाहे झाड़ देखाई, तुसे कौन मतलब बा? अच्छा, आज अलगे होइ गयो, तो आपन गेदहरा हमार गेदहरा निहारती है, और जो एकमा रही हूँ, तो भल कहती रही हूँ, जा बड़की अम्मा से बार झड़ाई लिया, जा बड़की अम्मा से काजल लगवाई लिया। मम्मी, मम्मी, बड़की अम्मा से झगड़ा ना करो, बड़की अम्मा हमका चाय दिया थी, जीरा खवावा थी। तुमका भगवती माई पकड़े, तुमका हम खवाए ना पाई, तोहार छीना ना भर पाई। भगवती काटू, जतने लाए लाए धरे रहा, वतने तोहरे सबका पेट ना भरत। करे हैया काटे, त चटुआई करे जाके दूसरे घरे। आज देखा फलाने का नानी का, मारे झाड़ में चूरी है। अरे गेदहरवन का खवाए पियाए दी थी, त का तोहार गेदहरवे हमार गेदहरवे बांटा है? नहीं, नहीं, हमरे गेदहरन के कुछ खवाए पिए कोनो जरूरत नहीं बा। तोहार कौनो विश्वास बाटे, जहरे माहुर मिला के खवाई दिया। और कौन विश्वास कि भूता परियत कई दिया तू? अरे या मोरी माई, करे फलाना का नानी, हमरे गेद गेदहरा ना है, हम दूसरे गेदहरा के जहर माहुर खवाउब? ए ढलुआ, जाते घरे, और जाते ही हम टिबुल पे मोटर खोलब, खोल के लाग धैली अब घरे। देखी थी कैसे खेत सींचा थी। हाँ, हाँ, जा जल्दी जा, नहीं खिचड़िया सराई जाए, जा। जा तू मोटर खोल के लाग धरा, और हम चलते ही जौन हम कनेक्शन ले है, बिजली के तार काट देब। देखी तब तू कैसे सींचा थू। और देखा इनके भतार काटो के, अबही के बोले के मरती है। नैहरे हम चली गए हैं, महा हाँ लकड़ी हम काट के धरे रहन है, कुल लकड़ी चोरा ली चट्टनी है। ए छोटका, अब तू औकात से ज्यादा बोलती है। गंगा माई कसम बा कि जे तोहर लकड़ी हम छुए होई। चल गंगा उठाओ ही लागे, चल गंगा उठाओ तो हम जान जाब कि तैं ना चोराए है। जा चट्टिनिया, जा, तोरे कहे ना शरम लागत है। मारिस केतना बर्तन हमार रहा, केतना बर्तन चोरा चोरा धइ लिहिस। ये सनी के भगवान रहा, नैहरे से लाए रहन है। और दुइयो दिन हमें भात ना चुराए रहन है। ये चट्टिनिया ये से मेरा गायब कइ लिहिस कि जैसे गदहा के मुड़े पर से सींग। का भवा रे? का आवा दुनो मिला कौआ रोर मचाए है? मारे है दुनो जनी टोला मोहल्ला मोड़े पुठाई लिए है। का भा रे छोटकी? का भा? करे बड़की, तै बताओ का भा? दुनो जनी एकमा रहियो, तब्बो महाभारत मचाए रहत रहियो, अब अलगे होई गए हो, तब्बो तोहरे दुनो जनी के सुकून नाई ना। और तो जवन बा सब ठीक बाटे, तै वक्का झोटा नोच, उ तोर झोटा नोचे। दुनो आपस में लड़ा चाहे झगड़ा, और तै चाहे वक्का चोराए के धइले, और चाहे उ तोर चोराए के धइले, वसे हमसे ना मतलब बा। लेकिन ई बतावा तोन्हन, हम जवन भुसवा में पियजिया धरे रहन है, वका तोन्हन काहे चोरा चोराए खाई लिहा? राम जाने अम्मा, हमार हाथ गोड़ लूल होई जाए, हमार आँख फूट के बही जाए, जब हम तोहार प्याज चोराए के खाई होई। ए अम्मा, कवन कसम हम खाई? होई, हमार नास निर्बस होइ जाए, हमार गेदहरे उछिन्न होइ जाए, धनगुआ के पापा मरि जाए, जो तोहार प्याज हम चोरा के खाए होई। अरे या मोरी माई, तई मर जा भतार काटी, हमार बेटवा काहे मर जाए रे? अउर तू दुई जनी ना चोरा चोरा पियजिया खाऊ, तो पियजिया होई का हो गए? का पियजिया अयोध्या के बांदर आके खाई गए का? काव कही पंचो, वह निहारी बाटे, घर के बात काव कहबे करी, लेकिन जाना तहा, इनके दुइनो मिला एकमा रहीन ही, तब्बो रोज महाभारत मचाए रहत रही, अब अलगे होई गई, तब्बो दुनो के सुकून नाय बा, इहे जान लिया जा। अरे जाने नाय भैया, अबहीं तोहरे सब इनके दुनो जनी के तमाशा देखे नाय है। अरे एक जनी तो उनके तो रोजे बीमारी पकड़े रहत रही, कहियो उनके गोड़ पिराए, कहियो उनके करिहाव पिराए, रोजे उनके बखरवे धरे रहे, और तो और उनके रोजे भूतवे चापे रहत रहा। और ये एक जनी जवनी है, घर में चाहे सरगव टहल परी रहे, कटिया रहे, चाहे बिनिया रहे, चाहे केहू बीमार रहे, लेकिन इनके रोज नैहर सूझत रहा, हरदम जब पावे तब झोरा उठाए नैहरे पहुँची रहत रही ही। कहत हई पंचो, हैमस के मारा दुनो एक काम नाय करत रही ही। अहो देखा भैया, जब से अलगे होई गई दुनो जनी, तब से दुनो जनी के टहली नाय आटत बा। काव पावे, काव कैलिए, काव पावे, काव बटोर बटोर धैलिए। ई सैती इनके दुनो जनी के टहली नाय आटत कि काव पावे, काव कई डरावे, कहाँ कहाँ काव कैलिए कि धन बटोर लिए दुनो जनी। हे भैया, हमहू न खेत दे हई न बारी दे हई, हमहू कहन जा अपन जाए जाए कमा खा, आ ओकरे बाद जानत है हमहू ऐसे देखी थी, हमहू मजा ली थी, जा नाचा दुनो जनी। तब तक दुनो जनी का बूढ़ा बुढ़ऊ का बनावे खवावे में, सेवा सांसत करे में नानी मर जात रही थी। अब जाए मजा लिए दुनो जनी।